सही बात यब्बे बोल दी तो रिसियाई जाबू, मुँह फुलाई लेबू जैसे डब्बा। नाई, तू बोलो सही बात। तो सुनो, मेहरारू खुश तो मर्दियो खुश। हाँ, तब का? लेकिन हाँ, मर्दे खुश तो मेहरारून का चैन नाई रही। वह यह सोचिहैं कि दाल में कुछ काला है। झिनकुक बप्पा, अब तू बदल गा हो, पहिले के जैसे नाई रह गयो। अरे, उमर के हिसाब से मनई का सिग्नेचर और हर चीज बदल जात है। ई नाई पता है तुहैं, उमर के हिसाब से आदमी का शकल, सूरत और सिग्नेचर बदल जात है। ई नाई पता है तुहैं, हैं? कुछ ना कुछ तो बदलबे करी। झिनकुक बप्पा, पहिले तू हमें बहुत मानत रहो और अपने कहत रहो कुछ खावा पिया करो। खात पियत बहुत नीक लागत हो तू। अरे तो का करी, केहू का सुख चैन सकून तू खाई जाबू? झिनकुक बप्पा, एक बात बताई दी, जवन जेका नीक लागी तवने ते तो खाई। दूसरे पे आरोप लगावे से पहिले अपने उंगली पे ध्यान दियो। दुई उंगली सामने वाले पे तो तीन तोहरे पे इशारा करत है कि पहिले अपने गिरेबान में झांक के देखो। तू पहिले यस नाई रह गए हो ये झिनकू के बप्पा। अरे हमही नाई, पहिले यस कुछू नाई रहि गए। पहिले साधन कम रहे लेकिन सकून रहा सबसे ज्यादा। अब सकून कम है, साधन ज्यादा। पहिले तोहरही सब कौनो बात होत रहा तो दिल में दबाए रहत रह्यू। अब तो स्टेटस लगाए के पूरा जवार जनाई देबू। स्टेटस तुहू तो लगावत हो। हमरेन का स्टेटस के हाल ही ना पूछो। एक दिन लगायन दिल में दर्द होए वाला स्टेटस। जेही होए तेही मैसेज कई के भेजे, यार हम्मे भेजो, यार हमहू के भेज दियो। वह दिन जेकरे देखी तेकरे पो है स्टेटस। वही दिन से हम स्टेटसवे लगाई बंद कई दिहन। अच्छा, तबे तो भक्ति भजन वाला स्टेटस लगावत हो। हाँ, तब और का, मनइन से ढेर भगवान पे भरोसा है। ऐसन है, भगवान करम देखत है, स्टेटस नाई। और करम के हिसाब से ऊपर वाले फल दीहैं। हम्मे तो लागत है, हमरे हिसाब से जौन मेर के हमरेन के करम है ना, ऊपर वाले फल नाई, हमरेन के छिलकवो नाई दीहैं। हम तो जानित है तुहसे होशियार तो सुखे भैया हैं। हाँ, हाँ, कहो ना, ओकर कारनामा तू अबहीं जनतिउ नाई। केतना बड़ा बैल मनई है ऊ। हम्मे गए रहा ट्रेन पे बैठावे, हम जात रहेन बम्बई। ट्रेन चले लाग, बैग लिहे रहा, कूद के अपने बैठ लिहिस। जे जे वह ट्रेन में रहिन, ते ते कहिन, "भैया बड़ा मेहनत करे, देखो चले लाग ट्रेन, कूद के बैठ गयो।" तब सुखवा कहत है, "अरे भैया, हम्मे नाई जाए के रहा, हमरे मित्र के जाए के रहा, वह पिछवे रहि गए।" ई तो कहो इत्तेफाक से हम पाछे वाले डब्बा में बैठ गए रहन। यक्के जन के जाए के रहा, दोनों जने चला गए बम्बई। रस्ता मा एक स्टेशन पे ट्रेन रुकी। अच्छा, एक बात यह है, जब रुकी रही ट्रेन तब नाई बैठे हैं लोग, जब चले लागी तब दौड़ दौड़ बैठी हैं। और वहूँ जब ट्रेन चले लाग तो एक औरत दौड़त दौड़त आई के बैठी गई। सुखवा ओकर वीरता देख के कहत है, "कमाल के औरत है ई।" ऊ औरतिया सुखे के खींच के मारिस एक लाफा। कहिस, "हम कमाल के औरत नाई, जमाल के औरत होई।" अरे, विवाहित और अविवाहित में बहुत अंतर होत है। वनहू के बियाह भय होत ना, तो वनहू के दिमाग 10 गुना तेज चलत। अरे, बियाह तो ओकर होतै रहा, लेकिन लोगन के बतावे रस्ता पे चले लागू। अच्छा। अच्छा का घंटा? लोगन के अब रस्ते पे बताए हुए चलबो ना तो उच्छिन्न होई जाबो। तो सुखे भैया के उच्छिन्न कइ दिहे लोगे। हाँ तब का, वहू के शादी होत रही। हाँ तब का, वहू के शादी होत रही। जब गए लड़की देखे तो वसे बताइन लोगे कि तू बढ़ बढ़ के बोल्यो। पूछिहैं 1 बीघा खेत है तो 2 बतायो। पूछिहैं 10,000 रुपया महीना कमात हो तो 20 बतायो। अब नादानी और बचकना मनई कहिन तो ठीकै राय दियत है। ई गवा लड़की देखे, लड़की वाले कहिन कि सुनेन है तू एमए करे हो, तो सुखे कहिन हाँ हम डबल एमए किहे हई। तो लड़की वाले कहिन डबल एमए किहे हो तो 10,000 रुपया कमाते होबो। तो सुखे कहिन नाही, 20,000 रुपया महीना कमाइत है। लड़की वाले कहिन घर में रेडियो है, तो सुखे कहिन नाही, टीवी है। बस सुखे के वही लागे आए ग खांसी। अब लड़की वाले सोच लिहिन कि भैया एकरे लड़का के टीवी है, ओकरे बाद सदिये कैंसिल होई गए। हाँ, तो जेकर नाई भय ते रात रात भर रोवत है। और जेकर भय है ते दिनों रात रोवत है। एका नाई कहतिउ? देखो झिनकू के बप्पा, अब बात बिगड़िन जाई। तो बात बने कहाँ है? ऐसे कचवइबो तो हम चली जाब अपने नैहरे। तो चली नाई जातिउ, तुहें यस पचासन जनी मिली हैं। अबहिं तुहें हमरे ही जैसन चाही। वह देखो बिरजुआ के तलाक होई गए। वसे पूछो अब ओकर तकलीफ है अब। पूछे रहेन, कहत रहा पहिले से ज्यादा अब सुकून है। पहिले दुई मनई क खाना बनावे के परत रहा, और अब यक्के। पहिले दुई मनई क कपड़ा धोवे के परत रहा, और अब यक्के। अब काहे के तलाक भवा वनके? अरे, 5 साल से ओकर मेहररुआ ओका बर्तन बहाए बहाए मारत रही। तो 5 साल पहिले काहे नाई तलाक लिहिन रहा? अरे, उ का भय ना, 5 साल से बहाए बहाए मारत रही, अब जाए के ओकर निशाना पक्का भय। जब निशाना पक्का होइ गए, तब ई तलाक लइ लिहिस। हाँ, तोहरे ही जैसन उहो है, काम के न काज के, दुश्मन अनाज के। खाए ले थरिया भर और घूमे दिन भर।